अच्छा कहो मम्मी। का? रंगना सुहाग का निशानी हो, लगावे चाहे ना? तो वही अब तो मेहरारू रंगना लगावा नाहीं चाहती, ऐसे ही केहू 100 में एक ठे दुइ ठे लगावत ही। और बुकनी त मनई के गोड़े से नाहीं छूटत रहा, तीसरे दिना लोग बुकनी घोर घोर देत रहा रंगना। हाँ, हाँ। हाँ, और तब मार परिवार रहे, सबके कोसा भर के घोराए के सबके देवात रहा। हाँ, हाँ। 25-30 मेहरारून के गोड़े में बुकनी देवात रहा, एक दुइ गो नहीं। हाँ। हाँ। पहिले तो मेहंदियो कैसे सब लगावत रहे ना? मेहंदिया पहिले, अब तो मेहंदी उतिरानी बाटे, सब खरीद के लगावता। तब मेहंदी का रहा कि ऊखे के पाती ले ले, मेहंदी सुरुकी ले, जौन बोआ रहे और काँटा उहमन रहे, तो का काम करे, ऊखे के पाती में मेहंदी और ओकर ऊ और खपड़ा नाई के, ऊखे के पाती नाई के पीस के तू है सब लगावत रहा। अब तो इनका रुत लैली देखा। मेहंदी के रिवाज है। रुका भा, हम लगाई देत हई। नहीं, मुझे खुद लगाना है। देखत हऊ, रुक, दादी को लगाने दे पहले। होइ गया। कितना सुहाग हमार है, सुखी रहे से। हाँ? हाँ? कितना।